कइ देहेन अब हिंदी के पेपर। एहमन से एको प्रश्न छोड़े नाहीं ना। धकाधक लिखे ही, दुइ पेज आखिरी क छूट गा है, लेकिन का बताई, बहुत लिखेन, हाथ पिराए लाग। अब भइया, अब एकदम पास होइ जाई। भगवान से मनता मांगे रहेन, लड्डू चढ़ावे, लड्डू चढ़ा दी, ओकरे बाद पार्टी होए, पास हो, नहीं चला जा परदेस कमाए। हाँ, साले। दइ आवत ही भइया पेपर। अबहिन की दइ के आवत ही भइया, रात होइ गया पेपर दिए में। कइसे रात होत है ना भाई, असल बात में ही कुड़वार में रुक गए, टिकिया समोसा खाए लागेन। असल बात में दूसरी मीटिंग रहा और लाग गा हमरे भूख, सबरहिन खाए ग रहेन। हम कहेन पहले पेट पूजा होए तो ओकरे बाद घरे चलब। अब भइया पेपरवा देहेन, अब पास होब कि फेल होब, ई भगवान जाने। लेकिन भगवान कइसे जाने, पढ़े लिखे हम ही, हमहिन जानब। देखी का का देहे, एक दाँव चेक करी दोबारा। हम का का देहे, कुछ समझ ना आवत है। हाँ, इहो कइले हे, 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 इहो सब कइले हे, और इहो सब कइले हे, और इहो सब कइले हे। इहो जब हम सब कइले त पास कइसे न होब? पास होब हम, पास होब, कइसे न होब पास? लेकिन यार कुछ गड़बड़ लागत है। हम चली कितबिया में से पहिले मिलाई तो ओकरी बाद देहे तो सब ही, पास होब भगवान जाने। 3 घंटा के पेपर रहा भइया, 15 मिनट, 3 घंटा 15 मिनट में लिखे के रहा भइया। 28 पेज रहा, घायल होइ गएन भइया, लिख ना पाएन। सोचा भाई इतना आज पढ़े हुए तो पूरा पेज दुई ठी भर के आए, लेकिन अब की बताई का भइया, पाँच पेज ओहम छोड़ के चलाएन। सही बतावत ही हकीकत, हकीकत बतावत ही भइया, पाँच पेज छोड़ के आवत ही। सोचेन तो लिखत चला जाई, लेकिन भइया वो समय हमार दिमगवे ना काम करे, का लिखी। और जबकि हम भइया, अरे रह दे भइया, आपन चीज कहूँ ना बतावे के चाही, लेकिन तबो भाई हम बता देते ही भाई, न हम कापी न किताब कुछु ना खरीदे ही। हाँ, तबो गए रहेन पेपर दिए, चला गए रहेन परदेस कमाए। भइया पैसा कमाए, लेकिन हमार कहेन लाओ पढ़े लिखे बहुत कुछ फायदा रहत भइया। पढ़े लिखे ई फायदा रहत कि कतौ चार आदमी के बीच में बैठा तो बोले के सहूर रहे, हर चीज के ज्ञान रहे, बुद्धि रहे। यही भइया हम सोचेन लावा पढ़ ली जाई, बोर्ड के पेपर ओपर दइ ली, लेकिन भइया मेहनत करी, जब पढ़ही ना आवा तब करी त काव करी। लेकिन तब वो हार ना माने भइया, बोर्ड के पेपर दइ के आवत ही, बोर्ड के पेपर दइ के आवत ही। हाँ। अब देखा भगवान भरोसा है। चली भाई ड्रेस उरेस उतार दी, अब कल सबेरहिन फिन है, नागरिक शास्त्र कल है, आज हिंदी रही। हाँ साले, बड़ी दिक्कत है। चला, जे सोचे रहेन भइया, डेरात रहेन, बस कौनो बात ना है। चला, आनंद, मजा आइगा पेपर दिए। अब पेपर दइ ली, ओकरे बाद पास होइ जाब तो आईटीआई ओईटीआई कइ ली, नहीं पुलिस के फारम वारम कौनो भरी, मिले त मिले, नहीं जाती परदेस कमाए। अब का करी, पैसा के बिना कुछ काम होत ना भाई, चाहे जौन होए, लेकिन पढ़ाई लिखाई जरूरी है, तबे पैसा जरूरी है। समय के अनुसार सब चीज होइ जात भइया। चली घरे।